आ साहब, यही हमार मनसेधू, इन्हन हमका पिया रहन जहर। ये यहन? हाँ, साहब। अब समझौता इनका सब कराए तही। का साहब? हियाँ पहिले इनका जहर पिया रहा। अरे साहब, तो भूत बन गए यहीन। भूत बन गए यहीन। ये मरी ने आए रहीन। ये मरी ने आए। यार। सुना, दू जने चलन लगे जेल। भौजी, हे भौजी। का हुआ है भगवान के चिल्लात हा? अरे चिल्लात था बिदेही, मेहरारू अपने जहरो पिया रहे, उ दिखात नाय, कहाँ गई? तो जाता काहे न देखा, कतौ पी के ना नदी उदी में बह गई होए। नदी में बह गई हो, कैसे उठ चली गई तो मर गई होए वहीं? अरे जे जहर पी लेत ना, पगलाए जात, ओकर दिमाग काम ना देत, हम कहाँ जाते, कहाँ ना जाता ही। अरे वो दिखात ना जहाँ पिए रहे ने, पता न कहाँ चली गई हुआँ से। हाँ, जौने जनवा जाता है देखे बदे, छपटी जाता है मेहरारू बदे। बिट्टी कहाँ अच्छा? जौने सब गाँव देश जान जाए, बिट्टी के का हम लेके बैठी है, का जाता कहाँ हेरा? गाँव देश का तुहीं से कहूँ पियाओ, इसी से कह के हम पियाए दे, और कैसे करी? तो का आप छपटी जाता, पियाए दी ना, मरे बदे पियाए रहा ना, उ चली गई, बह गई। का भौजी, जहरो पिया देहन का बह गई? हाँ, पियाए देन, उ मर गई, नदी में चली गई, नहीं बह गई। अरे घर से कैसे नदी में चली जाए उ, मतलब हम उड़ गई का वैसे उ? अरे नदियवा घर के बगल के ना आई ने। अच्छा, वो अपने आप चली उड़ के वहीं? अरे कहाँ? हाँ, ज्यादा मेहरिक मोह लागत हो तो बताया जा, फिर जिया ले ओका। हाँ, सही कहा। देखा, हम जियाओ सियो ना भैया कहना लड़की देखे के, अब हम दोनों जाब लड़की देखे। तो जाता कहाँ देखा, गरीबे घर के जिन ले आया, अमीरे घर के लाया। बताए हैं ना, अमीरे घर को है, हमें अपाची उपाची कुल मिले, 2 लाख नगद मिले। चार चक्का गाड़ी मिले? चार चक्का ना, दो चक्का, दो घोड़े वाली। हम तो कही चार चक्का गाड़ी मिले, जौने सबके बैठ के घूमी अपन टहरी। अरे, सब जरूरत नाहीं, हमार मेहरारू हम बैठ घूम, तू सब घूमी, बतावत हूँ। अरे, हम ना घूमत छोटकाऊ। तू का भाई साथ घूमू बैठ के, हम अपने में ना बैठे आउब। अच्छा, तोहर भैया बियाह करावत है ना, उ कहत गाड़ी पे ना बैठो। हाँ, चल ठीक, हम जाते देखे हैं। हाँ, जा देखा है। जा अपने मेहरे के गुलाम बना, अपने मारे के अपने जाते हैं नौकर जी के आवे। सही बात है बेटी। भैया। का हुआ है रे? बिफर गया का? का? चला लड़की देखे मैं भी दे। आए त पगलू, जब उ मरे तबे चलब। अरे राजू, तू यार, तार दिमाग काम नहीं करता है क्या? हम ओका जहरो पियाए दे रहे हो, फापट होई के। तो कहाँ बा लहसी उसी, कहाँ फेंके? लहसिया हम ना फेंके, भौजी कहतन चली गई नदी में उड़ के। नदी में भाग गई? हाँ। अरे कैसे जहरो पिए के बाद नदी में भाग गई? अब हमें का मालूम, जहरो पिए से हम लगत उड़त उड़त रही होए। जा पगलाए गए हो के जान चली गई नदी में, ठीक बाटे ही चल। हम बात केहे बाटे ही है, और वहाँ बड़ा घर बाटे ही है, तो ओका दहेज वहेज कुल मिले, और गाड़ी उड़ी मिले ना, हाँ। और पैसा खूब नगद मिले, ठीक बा? हाँ, देखा भाई, हमें पैसा वैसे ज्यादा चाहे, बड़ा घर हम छोट घर ना चाहिए चाहता है। अरे पगलू, बड़ा घर हबे की है, हाँ? अब इनके हिये जात गए, बहकाए देहन, कहन बियाहे के दे, बियाहे के नहियाए देहन। बात सही कहता, हमहू के इ नटखट अच्छा ना रहा, हमहू चलब जल्दी जल्दी जल्दी। अब नदी में बह गए हैं ना, मछली उछली खाए ले, पता ही नहीं चले, उनके घर वाले कैसे न कह पाई हैं, कुछ ना। गए, बता दे हमसे का आदमी कहाँ चली गए, कदे हेराए गए, कदे कुंभ मेला चलता है ना, कदे नहावन गए, नहाए हुई हेराए गए। हाँ, हाँ, बस। और क्या? कदे हेरे मिली ना, हमें बहुत हेरे, लेकिन मिलबे नहीं गंजर से। ठीक, चला लड़की देखे आई है। हाँ, चला। आवा। आज एक्कौ जने आवत ना, एहन कौनो मामला लेके आई और कुछ कमाई हमार होई। कब से थाना छोड़ के आके बैठे ही, घमंड लेत ही। साहेब, हमार न्याय कइ दे, हम बहुत परेशान है, दुखिए यही। कैसे हियाँ आई गऊ? अरे साहेब, हमने गए थानवा पे, हवलदार जवन रहन मुंशी न भेजन, कहे साहेब घमौनी ले गए पिछुअरवा सरसइये के लगे, खेतवा के लगे। हाँ, ठंडी बहुत रही, हम कहे चली घमौनी ले ले, ना ठंडी फंडी लग जाए। साहेब, हमरे घरे वाले हमका बहुत अत्याचार कीन हन, हमार जान लेवा हमला हमरे ऊपर बोल दीन हन। काहे के? साहेब ना, अब आ जाए ना, हम भाग के आवत ही आपके लगे ना, हमका ना हमार जेठौतो जेठनिए पूरो घर वाले नाई चाहतन कि हम रही यहीं घरे। अरे कौनो बात होए, कैसे निकियारतन घर से? साहेब जहर दे दीन रहन, हम कैसे बच गए। का करे जहर दीन रहन? अरे हम दहेज ना लेके आई है साहेब। तैसे साफ साफ बतावा, दहेज खातिर सतावत है, एकत बतौते ही नहीं आई हो। हाँ, दहेजे खातिर हमका सतावत है ना बहुत। अब एक आज सुबेरवा ना साहेब ना हम दुआर बहारत रहे, हमार आदमी वो रहा, मनसेधुओ और जेठौतो, जेठनी, नंदिये, तीनों मिली प्लान, कुल परिवार मिल के प्लान बनाएन है। कहाँ एका जहर दे दे। तो हमार जौन जेठनिया बाटे न, बहुत बड़वारे के बिटिया आई है। अच्छा, बड़वारे काहे खूब दहेज लेके आए होए, ओकर मान सम्मान होत होए। बिटिया हुआ है, वैसे ओकर बड़का दिमागवो चलत है। है ला बड़वारे काहे छोट दिमाग रहे? साहेब ना उहे बताए हमर मनसेधु, कहे ई पनिया में जहरवा ले जा घोर के दे दे। हाँ। कहे दिहे कि झरावा ई गर है, बाबा झार के दीन है, पानी पी ले, तोहरे लड़के बच्चा नाई होता। और ओ हमार मनसेधु लाई हमका देहे से। तो का पीऊ है? नहीं साहब, हमहू उनसे कम दिमाग का ही है, हमहू सुने रहे हैं। हाँ। हमहू मुँह में डाल ले उनका, बड़ी प्यार से पियाए सा। हाँ। कहे पी ले, लड़के बच्चे नाहीं होतन, जौने होइ जाए, हम तोहरो सम्मान होइ लागे, खूब बहकाए सा, हमहू मुँह में डाल ले ओकरे सामने, आए पिछुआरे उगुल देहे, उगुले के बाद सिर्फ थाना भाग आवत है। मतलब बच गई यहू? हाँ, बच गए साहब। तो अरे सुने न होत, हम नुपुर गई होइत। हाँ, सही कहा, तो अगर पिए होतू तो मर जाबे करतू, तोका का पता में जहर मिलो बा। हमार जेठौतो ना ओकर शादी दूसर शायद करवावे चाहत बा। दूसर न तीसर, देखा सब दहेज खातिर सतावत हन, अब इनका सब के ऊपर दहेज प्रथा के धारा लागे। लगाए साहब, लगाए दी, ऐसन ट्रीटमेंट कई दे, इतना बड़ा डोज दे दे ताकि सब ठंडाई जाए। अब इनके सब के ऊपर 304B के तहत कार्रवाई होए। ई का हुआ है साहब? ई धारा है दहेज प्रथा, जे दहेज मांगे या लड़की केहू सताही दहेज खातिर, उनके ऊपर धारा लागत है। और ले चल के ना वही जेल में एकदम सड़ाई दिया जाए, छुटी ही ना, कहूँ जमानत होए ना। तब साहब सबके धारा लगाई दे। के के बा ओमेन? अरे हमार जेठौतो, हमार मनसेधुओ, ननदियो बा, और जेठानियो, एने पूरे परिवार में मिले आए हैं। मतलब सब केहू हैं? हाँ, सब केहू हैं साहब। ठीक बा, हम सबके लगाई देब, लेकिन कुछ पैसा दा। साहब, हमरे लगे कुछ ना, फूटी कौड़ी ना साहब। पैसा ना आइने? एको रुपया ना, हम कंगाल ही है, गरीब एक बिटिया खुद ही यही साहब हम। लेकिन उन्हें के पैसा खूब होए ना? अरे साहब, का बात किए तू, हमरे जेठनिया सोने से ऐसे लसी रहत है। अरे तब चला, तुरंत घर देखावा उनका सब, तुरंत हम तुरंत सब धारा लगाई के और सब जेल भेज दे और फर्स्ट क्लास पैसा साहब, रस्सी उस्सी तो ना लीने हैं? रस्सी पगहा काम ना, जहाँ बंदूकी दिखाए ना, खटाखट सब लाइन लग जाए। अच्छा, काहे के मतलब गोली साहब भारी बा? डबल नली के है, डबल नली के सोचे। चला दिखावा घर बस। आवा साहब, आवा। चला। साहेब। हाँ। आप अरिये अरिये तो ना लेना, धरियो ना दिन होबा बंदूकी के पे। अरिये का होए? अरे धरिये लगाउबा ना। इतनी पागल न हो तू, तोका सतौबे न करता नन। बंदूकी में धरिये एमे धार नहीं आया, गोली भर जात है। अच्छा साहब, हम बस इसे लगाए धाए धाए, इस दबाइए, धाए धाए निकरे, मनई उड़त चला जात है। अच्छा, हम सोचे धार ओर दे जात बंदूकी। एकदम आहू बुद्धू हुए चलत पहले घरा। साहब, ये है हमार घर। अरे मम्मी, अरे भूत, भूत, तू तो मर गई रे, कहाँ जियत हूँ? जियत है, अब तहार सबके ट्रीटमेंट करी है यही साहब। अरे, ई भूत है। अरे, भागा। ई के रहा है? ई हमार नंदी सबसे बड़ी डाइन बाटी, तो हरदम हमरे लगा लगा सटी रे, चुगली साहब बहुत करत है। मतलब ओका पता बा कि तू मर गई जहर खाई, हाँ, तबे कहत भूत, ना? सबके प्लानिंग रही ने मारे के ना, तबे तोका साहब लिए के आई है। चला बे इनकर भूत उतार देत है, आवा। हाँ साहब। आवा, आवा। अरे भौजी हो, बाहर निकला, भूत, भूत, जल्दी से आवा, हे बड़का भैया, आवा जल्दी से, हे भूत, भूत, भूत। के चिल्लात हो इतना, नटई फारत हुआ बहिनी? का भा? जौन छोटकी भौजी मरी रही ना, हाँ? पता ना भूत बन के आवत हन पुलिस लिया के। अरे वो दिन में कहाँ फाट परी, मर गई तो नदी में बह गई तो यहीं आवत हन का करे? हाँ, सच्ची में हम देखा अपने आँखी से, सच्ची में हम देखे हैं। का हो बेटी? अब पता जौन छोटकी भौजी मरी रही ना, भूत बन के आवत है पुलिस लइके। अरे राम रे। डरा जिन, इतना डरात ह, डरपोक ह। सच्ची में हम अपने आँखी से देखे हैं। अरे दिना के सपना देखे लागिन, हमें लगे सपन अपन देखत रहिन उहे गया। नहीं, सपन ना देख रहा, हम जात रहे दुकानी पे ही मिल गई, हाथ पहुंची गई ना भैया, तो होई। अरे कहाँ दिना कहीं पगला हो मर गई यहीं। अरे सच्ची में भौजी, हम कहते सच्ची में अपने आँखी से हम देखे हैं। हम तो जाते भौजी जान दो, हम जाते ढुकुल जा, तू अपन ही रहत जा। अरे एकदम ही बुड़बकैया है का? हम जान दे का बुड़बकैया? हम तो जाते, हम ढुकुल जाता ही। जा, जा। साहेब, ये हन हमार बड़कू। बड़कू माने? अरे, वो जेठाऊ तो है साहेब। अच्छा, जेठ है। ए, उठो। साहेब, का हुआ है? साहेब, का हुआ है? इनका जहर दिन रात गया। किस जहर साहेब? इनका जहर पिया रहा, लेकिन मरी ना ये। साहेब, हम जहर वहर कुछ पिया ना यही है। का बा साहेब, कैसे हमरे घरे आया? साहेब, ए के अहिन? ए हमार जेठान अहिन। देख ले साहेब। अरे दूरी रहा, भूत अहुआ। देख ए साहेब। भूत अहिन, छुई के देखा भूत अहिन। नाहीं साहेब, ना भूत अहिन। चुड़ैल पकड़ लई हम, जैसे चुड़ैल बन गई है ना। चुड़ैल मरे के बाद बनत हैं तो जिंदा अहिन। जिंदा अहिन, नाहीं साहेब, मर गई अहिन। एका मतलब उनका कुछ तोका जहर पिया रहन ना? एका मतलब जहर पिया हुआ तो मरी हुई ही, ये तो भूत बनी है। साहब, हम का करे जहर पिया? तब कैसे जानता हूँ मर गई? पता न कैसे मर गई। ऐसन बात ना, झूठ ना बोला, इनका जहर पिया रहे, वे पीन ना, ओका उगुल दिन पिछवारे, बच गई यहीं। साहब, छोड़ा, इतने उपाय बताए रहे। छोड़ा जाए दे, ऐसन करा ना, तू इनके पति के बुलावा, समझौता कराई देई। किधर समझौता है साहेब? जौने साथे रहत जो हंसी खुशी से, झगड़ा लड़ाई न हो, जहर वहर न पिया, जा बुलावा, बुला के लावा। सही कहता है हाँ, साहेब, झूठ अपने देवर के बुलाई लावा। हाँ, बुलाई लावा। जा बुलाए आवा, जा। बुलाई लावा, समझौता कराई दे, ना तो इससे परेशानी के लड़त रहत जब रोज रोज। ठीक है। हाँ, बुलाई के लावा। साहेब देखा, इनका जहर वहर कुछ पियावा ना, सब झूठ बात है ये, ये गलत रिपोर्ट लिखाए हैं। कुल सही बात है, हम समझौता कराए के चला जाब। अगर इसे झूठ बोलबा ना, तो ये सही सही वह बताई देही कुल, चला जाबा जेल। साहेब, समझौता कराई देता ना, अबकी हमका लागत ऊपर से भेज देइहैं। चला देखा जाए, आवे पहले समझौता कराई देई। आ साहेब, ये हन हमार मनसेधू, इन्हें हमका पियाए रहन जहर। ये हन? हाँ साहेब। अब समझौता का सब कराए तही। का साहेब? हियाँ पहले इनका जहर पियाए रहा। अरे साहेब, तो भूत बन गए यहीन। भूत बन गए यहीन। ये मरी ने आए रहीन। ये मरी ने यार। सुना, दून जने चला लगे जेल। कहाँ साहेब? तुरंत तू चला, ये चला, दून जने चला। अरे, आप तो कहा था समझौता करावे के। ये समझौता हुआ। भूत, भूत, भूत। ए! भूत है, भूत। भूत है ने? हाँ। रुकी रह, रुकी रह, लेडीज पुलिस आवत है, तोनो दून मिल के ले जाए। तू सताए रहो, ये सब जहर पिया आवत है। चला जेल, तोका सब खूब समझौता कराई। नहीं, हमार भाई जहर साहेब, इनका सक ले जा ना, इलेक्ट्रॉनिक वाला शॉट दिए। तू ही अकेल घरे रहू, अब राज करा, इनका सब वहीं खूब चक्की पिसवा। अब चला, चला। अरे तो साहेब, हम कहा थे ये जियत हईन तो कौन अब सजा? जियत हईन? हाँ। और मर के जी यहीन, ये जान ला। इनका ए, हमार भैया जहर ना पी गया, ए, अपने आप से पी गया है। हाँ, तहूँ पी ले तू दुई घोंट अपने आप से, जहर अपने मनई पी ले। साहेब, ए हमका कहन ला, एका पी ले, लड़के बच्चे तोहरे होइहैं, और हम सुने रहे, ये सब मिल के प्लानिंग बनाए रहे ना। हम का सानत आऊ तो हम मेहरारू मनसेधू झगड़ा है, अपन समझत जाए। नाही, तू दहेज लेबा, दहेज लेवइया। तोहर मेहरारू को ना, ये वही उपाय बताई ना इनका। साहेब, देखा, हमसे इनसे से कोनो मतलब ना है। हमार मेहरारू हमसे अलगे खाना बनाए खाए थी, ये सब अलग है ना, हमसे मैं छोड़ा है। केहू अलग नाही है। झूठ बोलत तो मैं शामिल है, प्लान तू ही बताए का। नहीं साहब, इन्हें सब हमें बताएन कुल। हाँ, देखे। का हमें फंसाता ससुर, तो है मेहरारू है, तू जहर दे है, हम थोड़ी दे ही। नाही चला, दुनिया जेल चला, अबे लेडीज पुलिस है, इनका दुनिया ले जाए। साहब का बहुत छोड़ा। छुट्टी ही ना। जब ले हम कही ना, तब ले छोड़ा जी। तोहार मुंह बहुत चलत पकड़ पकड़ ना, वहीं बंद कही है, इसे ठाई से मार के। तो का करे छोड़ाई? अरे, हम तोहार मनसेधू, हमें छोड़ा ले तू नाई। मनसेधू जहर दे तब नाई जाना है। अरे, अरे, सिखावत रहेन। सिखावत रहेन, चला दुनिया सिखिया चलावा। साहेब का भौजी छोड़ा, जब ले हम सुलह न करी, तब ले छोड़े के ना। तू अकेले ही राज करा बे, लेडीज पुलिस है ना, दुनिया यहीं जेल। साहेब, भैया। एक बात ना, बहुत रुपये पैसे बा। चुप रहा है, चुप रहा। हमार भाई जाता है ना, अब के तोहका जेल भेजवाब, समझ गयो? देख ले साहेब, देख ले। लखेरा के तो जान पर पकड़े राम, लेडीज पुलिस भेजत है अब्बे थाना से, हाँ, तुरंत। आपको फुल सपोर्ट मिला ना। साहेब, तो हो झूठ बोलत है, कहाँ सुलह करावत है, फंसाई ले जात है। अगर इतना ना कही तो इनका बोलौते ना, अब है के तो फुर्र हो जाते हैं, मेन है। साहेब, सुबह के दिमाग कहाँ है? चला, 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 बहुत है, सब दहेज लेता है। हे कोली मैं करेठी में हमार दोनों भैयन जेल पठवा दी। जेल में ना, तोहू से दोनों जने के ना, अब है ना, तोहरे बड़की भौजी तोहू जने के ना, लेडीज पुलिस आप पकड़ के ले जाए। हाँ। ए, किस लड़ी है हुई इनसे? लड़ी है हुआ। अरे तो खाई नहीं पता, दोनों भैया गए जेल में। जेल में लिया के चल गए। और का? वो तो कहे हम सुलह करवाई देता ही। सुलह करवा देता ही है। अब जब ले ना हम सुलह न करब, तब ले सुलह न होए, वहीं पड़ा रहा। हमका जहर पिवावता हुआ कलूटा। आए हम कब पिया तो का बहिनी? हाँ, हमरा मनसेधू से ना उपाय बतावत रहू। हटा, तू एक लंकी बनवाता हुआ, अपने पियू है। ये जब प्लानिंग बनवत रहा, हम सुने हैं। अरे हे कुकुर, तोहरे इस कुकुर कब हेरे न मिली? कुकुर मिली है ना, अब हमार सरकार सपोर्ट करत बा। हाँ, सरकार सपोर्ट करत बा, तो सपोर्ट कराई, हम जात हई। हाँ, भाई, लेडीज पुलिस आवत हन, तो कसे ले जाना, यूं जलीम ठंडवाए। हाँ। हम चली जाऊ, हम्मे सरकार अब सपोर्ट करे।